एक हमार जेठान है, पता न कौने मरता जरता घरे से आए हन, कुछ पाई नाहीं है। और जब देखित ना, हमरे नैहरे वाला सामान लेके हरदम भागत रहत हिन। ऐसे माई सामान हमार लेके भागी, कुल बेकार कइ नहीं। अब चलते हमहू जुगाड़ लगाइब, एको सामान अपन छुए न देब उन्हें। बचा के धरे रहब, बाद में हमार काम दे। चला, आज से जुगाड़ लगाई। लड़किया के सुई लगवाए दे साल भर वाली, टेंशन खतम होइ गई। दुल्हनिया आइ गई सुई लगवाई के। का दुल्हन, लड़कियो के साल भरे वाली सुइया लग गई? डॉक्टराइन का बताइन? ए अम्मा, साल भर वाली सुइया लगाइन है तब, लेकिन कहत रहिन है बुखार उखार आई जाए और फ्रिज में पानी धइ दू, उहे तनकी जमी आए, वही के सेकैया कइ दू। हे बानी, तब का करे देर करत हऊ? जा फ्रिज में पानी धइ दे, जम जाए, अब भाई भैया के लगाई दू, सेक दू। चला ठीक बा। लेके जा माई, हमरे फ्रिज में पानी धरा, अबे लेके फेंकी थे। चलत है फ्रिज में धइ देबे, जमी आए तब जाइके अपने भैया के सेकब। फ्रिज पाए है अपने नैहरे से हमें यूज करे बिदु के, नहीं माई के यूज करे बिदु के। आवा, लड़के चाहे बचे चाहे मर जाए, और तोहर पनियो फेंक दे, कटोरियो चोराई ले। फेंक के चुराई दे। देखा, सुई लाग बा, बेटवा गोड़ फूला जात। ए दुल्हनिया! का अम्मा? ई बतावा, एका सुइया लगवाई के आउ सेकै तोहरे खियाल बा कि नाय? ए अम्मा, पनिया धरे, देखी जमा कि नाय। फ्रिजिया में से बरफिया लेके आवा, त अंदर न से सेका, एकर गोड़वा पच जाए। हाँ, रुक जा, लेके आवत है। अरे भैया, हमरे लाला के देखा, इनके से खियाल नाय रहत एक्कौ दाएं। आई गई सुई लगवा के, जना कुल माल दे काम होई गया। अरे, इन कटोरियो के पनिया धरे रहे, का भा पनिया एमन से? छोटकिया इहाँ रूमवा में रहत है। चली, अच्छे छोटकी से पूछी रही, उतना हटाए से का कहता। माई पानी हेर के आवत है, नाई पानी त हमरे लगे आवत है। हे छोटका। का दीदी? तोहरे फ्रिजिया में हम कटोरी में पानी धरे रहे, कटोरियो के पनिया जानत हू का? कैसन पानी दीदी, हम ना जानी। ए बहिनी, कटोरियो में पानी कई धरे रहे फ्रिजिया में, सेकैया करे बिना के, लड़कियो के सुई लाग रहा पोलियो के। अरे दीदी, उ पनिया, उ तो पनिया निकाल के हम फेंक दिया किचनवा में। काहे छोटका? अरे दीदी, तोहे ना पता, 10-12 दिन से हमार फ्रिजिया बेकार बा। अपना का आइसक्रीम खाए बिदु क धरे रहे, उहो ना ठंडा करे। तब का होए छोटका, फिर सही न होए? हे दीदी, अब का उ सही होए, ज्यादा तोहे अर्जेंट हो त खरीद ला। का छोटका, का बात करत हऊ? बताओ, एक दाई काम रहा है, चली हम मोके बिना फ्रिज खरीदी? घरे खर्चा खुदे ना चलत, फ्रिज के पैसा कहाँ से आए? अब दीदी देखा, तहार परेशानी है, तू समझा, अब मन हम का कह सकी था। अच्छा बहिनी रुका, उन्हें हम भेज के अब हम बोलवाई देत ही, मिस्त्री बनवाई देब। हे बहिनी, उमन छोटा मोटा खर्चा थोड़ी बा, उमन गैस खत्म हो, उमन 10,000 रुपया लागे। ए बहिनी, चला ठीक बाटे, तब हम इतना पैसा कहाँ से पाइब, कहाँ से लगाइब? हम जात हई पड़ोसी से झगड़े भवा, जनते हऊ, जात हई हम दुकानी पे ठंडा करवाई ले। ए बहिनी, जहाँ तहार मन कहे वहाँ जा, लेकिन फ्रिज मत खोलू। ठीक हो बहिनी। माई पानी रखी, हमार फ्रिज खराब हो जाए, इनसे हम रिश्ता न रखब, तबे हमार सामान सुरक्षित रहे। दुल्हनिया, ले पनिया निकरी लिया सेक। ए अम्मा, जात हई हम उहाँ ठंडा करे अब। फ्रिजिया में ना धरे रहू ना ठंडा भा? ए अम्मा, फ्रिजिया में धरे रहा, कहत रहन गैस वैस खत्म हो गया बा, बिगड़ के बाटे, उ मन न ठंडा हो पाए। बिगड़ गई बे? हाँ। करे भाई, काल पानी ठंडा भा है, हमहू पिए है, बेटउओ पिए से, आज तब से बिगड़ गई फ्रिजिया। ए अम्मा, जवन कहियो उहे जानम न। अच्छा जा बहनी, जा ठंडा कइ लियावा, इलेक्ट्रिक सामान हो गई है, कवन चलावे के, कब बिगड़ जाए, कब ना बिगड़ जाए। अरे बाप रे बाप, सुबेर होई। ए मलकिन, यहाँ आवत है। का मालिक, का बात हौ? मलकिन, आज हमार पकौड़ी खाए के मन कहत, बनाई देबू का? को, तोहरो गोड़ भारी बा का, जौन रोज चुटकार खाए के मन कहत? अरे मलकिन, ई कौनो मानी बात थोड़ी बा, जेकरे पेटे में लड़िका रहा है, वही खाए के मन कहा है। अरे हमरो खाए के मन कहत है, जा बनाई दे। बेसन ओसन ना बा, का करी? जवन अपना हम खाए बिना चनवा लियाए रहे, जा वही पीस के बनाई दे। चला ठीक बाटे, अम्मा खाए के कहत रहिन, जाते पीस के बनाई देबे। ए माई, अपने भतारे कलगउआ पकौड़ी बनवे चलत है ना, चलत है हम चक्की पूरा धोई देबे। माई हमरे चक्की में आवत है चना पीसे, चलते कुल जाली फाली हटाई देबे अपने चक्की में से। नैहरे से माई बाप हमार चक्की देन हमें यूज करे बिदु के, ए माई आवत है चना पीसे, आवा नहीं पीसे दे, जाली वाली कुल निकाल के ले भाग जात है। नहीं पीसे देत है। चली तनी चना पीस लेते, बनाई दे पकौड़ी। अरे, एमन गेहूं ना बाबा। एमन देखी कुल बैठा बा सही से कि ना है। अरे, एमन दबो उबो हइये ने बा, न कपड़वे बा। हाँ, एमन जलियो ना बा, कैसे पीसी हम? चली, अच्छा, अम्मा से पूछी त। हे अम्मा। का दुलहिन? हम चना क दाल पीसे गए हैं, हाँ। ओमन देखत है न जाली बाटे, न ओमन कपड़ो ही लाग बा, कुछ ना बा, का भा कपड़ो उपड़ो ओमन से? तू तो ना हटाए है का? अरे बहिनी, हम का करे हटाई? न हम पीसे जात हई, न उठावे जात हई, न देखे जात हई। तू पीसा, वो पीसे, अब तू जाना, वो जाने। तू ना धोए होए हो? नहीं, हम ना धोए हई। बतावा, का जानी के हटाई देहेस, अब हमरे गुस्सा लागत है। तू दाल पिसवइया रहू का? तब ये उनका कहत रहे ना, तनकी हमार पकौड़ी खाए के मन कहत, पीस के बनाई दे तू। छोटकी के बोलावा, पूछी, ऊ एहर ओहर त नाई किहेस, का धोए धाए होए। अच्छा रुका, बोलावत है। ए छोटका, यहाँ आवत है। का अम्मा? अरे हम कहत है, ये चक्किया के टंकिया, जलिया का भई? अरे अम्मा, वो तो हम धोई देहे बाई, कुल गन्हात रहा, कुल खराब भ रहा जाली ओली ओकर। का धोई दू? आज बड़ी फरहर होइ गयू। बेटवा के पकौड़ी मन कहत रहा खाए, हमरउ मन कहत रहा, तनकी बेसन बना होत, बना होत पकौड़ी। हम सपना ना देखत रहे तू दुनो जनी पकौड़ी खाबो। इतना पता रहत ना, ना धोई तब। ज्यादा मन कहे ना, जा पड़ोसन से पिसवाए खाए ले पकौड़ी। कहो बहिनी, जवन चीज अपने रहे, पड़ोसे जात का कही मनई? अगर पड़ोसन किहन ना जाए के मन कहे ना अम्मा, एक नई चक्की और खरीद दे तू, वही पिसाए कुल बेसन ओसन। का रे, कैसे टपाटप बोलत है? कुछ सोच समझ के बोला कर। का सोच समझ के बोली, गलत कहत ही का? चल, धोई दी ठीक की, लेकिन ई कुल जिन बोला कर कि पड़ोसे ले जा पिसाए ला, नई खरीद ला, पुरान खरीद ला, ई शोभा नाय देता। सही बात बोले पे ना मिर्ची लगबे करत है। कहो अम्मा, तड़बड़ तड़बड़ कैसे लड़त हइन देखा, हमें लागत ना जान के धोई देहे हैं। नाही बहिनी, ऐसन कौनो बात नाई बा, ओकरे उतने दिमाग ही बे। नाही अम्मा, उ जाने के धोए बा, ओकरे बाती से हमें पता चलत है। बहिनी, तू देवरान जेठान हऊ, तू सब समझ में लेबू, हमें ना पता बा। हमें लागत ना अम्मा, अपने नैहरे के सामान अपनैता करे चालू कर दिए हैं। जा बहिनी, पड़ोस में पिसाई ले, ओनहु कभू वहीं हमरे में पिसाई लेही। जात है अम्मा, जब कहत है तो। बड़की सहिए कहत, अब हाँ उन्हें इतना बोले के चाहे, हमहू कुछ जनाता एकरे बोली भाषा से गलत करत। ला, दूध लग गया, खाई ले, खाई ले, जात है। दूध त लगाए ले है, ले चली, आज कमाई देहे उ बाटे है, 2-2.5 लीटर दूध होए। अब इन्हें सबके देखा पोसात है कि नाहीं पोसात। अब अपन ले ले जाए, खाए पिए, अपन लड़के खियावे पियावे। और चुनी दाना लेता आवे, अपन खाए, तबे दूधो बढ़ाए ना। हे दुलहिन। का अम्मा? कहत है हला दूध, 2 लीटर दूध देहे बाटे। अब दुनू जनी आपन ले लू, अपने अपने लड़के बच्चा के पियाऊ। अब चुनी दाना लियावे तब न बढ़ाए दूध। बाँट के ले ले जाऊ बहिनी, रगड़ा झगड़ा जिन के हो। ठीक है अम्मा। हाँ। बतावा, नैहरे क हमार भैंस बा, अब इही में सजियो लगाई दिहिन कि माई चला बाँट द। सोचत है ऐसन कौनो गेम लगाई कि कुल दूध हमही ले ले, मैं देबे न करी। चला दिमाग में आइडिया I गई है, लगाई के। हेलो। हाँ बहिनी। हाँ भैया, आ जाइबा तब? अरे बहिनी, वही बिना तोके फोनवे लगाए है, बम्बई से आए रहे, हम कहे एक दाएं तोसे मिल लेई, नहीं चला जाब, फिर तोहार उ वादा उ वादा ही रह जाए। हम कहत हई, आवत है कि नाय? हाँ बहिनी, आवत है, ठीक, आ रातौ रहब। चला, रहबा त का भय, और अच्छी बात है। हाँ, ठीक है, अतवार छनन मनन होए कि न होए? काहे ना होए, जौन खाबा तवन खियाई। चल ठीक हो, तब महू तैयारी करत है निकरे बिना ना। चला ठीक बा, तब आवा। ठीक हो, रखा बहिनी। रखत है। आज हमार भैया आवत हन और रात रुकबो करिहे, चलत है निक नेवर कुछ बनाई, भैया खियाइब अपने। हाँ, नखरा बनाई के जात है डॉक्टरी, वही से कुछ गेम वेम लगाई के आइब। हे अम्मा। का हो? हला चाबी, हम जाते डॉक्टरी। का करे? अरे हमरे मुड़वा में तनी से दर्द करत, उहे जात है। त अकेले जात हऊ, बेटउआ के लियाए जा। का हो अम्मा, हम छोटी छोटी बात पे बेटउआ के लियाए जाए, का हम देखे ना है का, हम चली जाब? अरे बहिनी, देखे के बात नाय होत, इज्जत वाली बात होत है। लियाई के तब जा। अबे गाँव देश देखे त का कहे, उनकर पतोहिया अकेले जात बा, सब मर गे बा का? नहीं अम्मा, हम चली जाब अकेले, हमरे चक्कर उक्कर ना आवत, हमें केहू संभारे जरूरत ना बा। अरे पगलान है क्या? अरे ना केहू जात त जेठनिया के लियाए जो। हम गिरे लागब, वो हमें संभाल लेही का? हम अकेले जाब, हमें जाए दा। चला बहिनी, हम जानत हई, देवरानी जेठानी में नाई पटत, तब ऐसे कहत हऊ। चला, हम चलत हई। हे बूढ़ा, अपन गाय गोरू देखा, हम जात है अकेले। बतावा, इतनी मनमानी हईन हो, अकेले जात हईन, केहू के बात नाई मानती ने। हमें लागत ना, एकर छोला समोसा खाए के मन बा, तबे अकेले जात है। जा। माई कैसे बा भैया? माई वाई तोहार सब ठीक हईन। हम कहे एक दां तोहरी ओरी होई लेई, ना है फिर हम चला जाब, कौनो गारंटी ना, आपका कंपनी से फोन आई जाए। भले आ गया भैया, इतना दिन बाद आउ तो है। आज हम कहत है कि आज तू रात रुका। तो उहइ हमहू मूड बनाए के आई, आज तोरे यहाँ रात रुकब, ठीक? हम कहत है गेहूं उहूं ठीक बा? कुल ठीक ठाक बा। का गुड़ पानी पियो था, तनके चाय बनाओ दमदार, जैसे बनावत रहे पहले। चल तब ठीक बा भैया, ई पानी वानी पी ले, पी के ही बैठा, हम जात ही बना के लेके आओ। हाँ, जल्दी जो चाय बना के लेके आओ। चला बजारे गए रहे, छोला समोसा मसक ले हई, अब दूध कैसे पिए के हई, दिमाग लगाए हई। दुल्हनिया आई गई। का दुल्हन, डॉक्टर का बताएन? हे अम्मा, डॉक्टर बताएन तोहरे कैल्शियम के कमी बा। तब का होए? का होए, उहे कहन खानगी करा। का खाबू? उहे कहन 2 लीटर सवेरे दूध पिया, 2 लीटर संझा के। का बहिनी, 2 लीटर दूध होत है, तो कहाँ से 4 लीटर तू पीबू? उही 2 लीटर में घरो भर बाटे ना। हे अम्मा, 2 लीटर भैंसिया दूध दे, तो हम पीबे करब, 2 लीटर मोल लगाई ले। का रे, कौने डॉक्टर के लगे गई रही? यहाँ सेरा किलो दूध बतावत हन डॉक्टर, तोके 4 लीटर बताई देहन। हे बूढ़ा, हमार दिमाग जिन खराब करा, जौने हिसाब से हमरे कमजोरी बा, वही हिसाब से डॉक्टर बताए हन ना। जा बहिनी जा, जितना भैंस लागत कुल ले लू, जा पिया। चला बहिनी पी ले, सोझा जाए के जान आराम होइ जाए। कहो हे बहिनी। का? ऊ कहाँ ले जात हो दूधवा तू? अरे बहिनी। हम अपने भाई के चाय बनावत रहे। अरे बहिनी, 2 लीटर हमें डॉक्टर बोले हन पिए में से, एक्कौ जिन कम करू, काहे कि एक पौवा निकाल लू दूधवा मन से। ए बहिनी, अपने भाई के चाय पकौड़ी बनावत रहे, कहाँ रोज उन पहुँचत हैं? एक दिन के बात हो, पिए दे तू ने। हे बहिनी, जौन डॉक्टर बताए हैं ना, उतना ही हम पियब, एक दिन ना एक टाइम ना छोड़ब हम तोहें। ए अम्मा, यहाँ आवत है। का है दुल्हनिया, का है? ए अम्मा, ये देखा हमार भैया आए हैं, हम तनकी चाय पकौड़ी उन्हें बिना बनावत रहे, दूधवा उठाए ले जात हन, कहत हन कि हम देबे न करब, हमें डॉक्टर बोले हन पिए बिना। का रे, नात कबीला आई हैं, काहे ना रहे देती, चहिया बनवाई दे। एक बेला ना पीबी, एक पौवा दूध त थक जाबी, कमजोर हो जाबी। हाँ अम्मा, तू सही पकड़त हो, हम कमजोर होइ जाए, तू नहीं कोरी ज्यादा बोलत हू है। देखी त हमरे सेहत पे ना ध्यान दे तू। अरे काल से सेहत बनाऊ तू ना, आज नात कबीला आए हैं, ओके चहिया बनवाई दे। उनके भैया से हमें कुछ ना लेना देना, जाए अपन मोल खरीद के पियावे चाय पकौड़ी। चला जाए दे, जब दूध लेके चली गई है, चाय ना बनाए, चलत है चटनी पकौड़ी दे देब, हमार भैया खाए लेंगे। अपन जौन चाहे थे सामान ले ही लेत है, चली देखी और हमार सामान कौनो यूज तो ना करता। चावल नाई दे होत बा, चली पकौड़ी होई के बाटे, भैया के दे दे खात रहे, तब आई सब्जी उब्जी काटी। ला भैया पकौड़ी खा। का रे बहनिया, लिया एक छुच्छे पकौड़ी दे दी, चहिया ना बनाई क्या? अब भैया कैसे हम बताई, देवरान दूध उठा के धई लेहस। अब चलत है कुछ न कुछ बहकाइबे करब भैया के। उ का हव ना भैया, बिलरिया दूध जुठार देहस। चला बहनी, कौनो बात ना बा। चला चटनी त लाए हव ना, चटनियो हमार फेवरेट हव, एके त हम बहुत दबाए के खाई था। हे दुलहिन, गोरुए खड़ा हन, तनकी दर्रा लेता तू चलाई देइत। हे अम्मा, भैया तनकी हाल चाल पूछत है, जाए तनकी ले ले तू ना। अच्छा दुलहिन, पूछ ले, बतियाई ले, हम जात है ले लेब। इनकर भैया चावल खाए चाहे मर जाए, हम अपन कुकर उठाए के धई देत है, चलत है। हे अपन कुकर ऐसन चोराई के धई देत। का रे हे, कहाँ कुकरवा लेके जात है? ले जाते अपन धरे। बड़ी देवार धरवार भई है वो, आ? ओकर भाई आए बाटे, भात ना आए बाटे, कहाँ ले भागी जात है? हम का जानी ओकर भैया नैहरे से नाई पाए, हमारी कुकर नैहरे से वाले हमार दे हैं, तो हम अपन कुकर धरब, नहीं ना देब भात ओत खियावे। का रे तनी जबरदस्ती, ते 4 दिन के आ गई, जिंदगी भर तू उहई रही है, उहई बनाए बिगाड़े बा। एकरे माने ते फ्रिजियो में ओह दिन कारादानी के रही। हाँ, हम ही करे रहे, करबू का? हाँ, बार बा, ये समाने वाली होई गई, नैहरे वाली होई गई, कुल बनवा बिगाड़ा रहा तब तोहार भाई देहे रहन है। तू आज फ्रिज आपन उठाए के ए, धर। अम्मा, का भा, कैसन बोलत हौ? देखत हौ, कुकर लेके जात चोरावई। कहत आय हमारी माई। अरे अम्मा, ओमन हम चावल लाए रहे, चावलवा का करी? चावल तार कुल ले जाए, उलट दे बाई। चाहे तार भाई खाए, चाहे जिन खाए, ई हमरे नैहरे खाओ, हम ना देब आपन सामान। देखत हौ अम्मा, कैसे कहत हईन? हमहू अपनैता कहियो करे रहे, काली काहे ना अपनैता करत हईन? चुप रहो, इन्हें पगलाइ गई हैं, इनके अब समझ में कुछ नाहीं आवत बा। ओह दिन, ओह दिन बूढ़ा, तू नहीं करिस, बोलबे करबू हरदम। अच्छा, ओह दिन चक्कियों में तै कारदान के रही ना? हाँ, करे रहे, का करबू? अरे बाप रे बाप। देख ले अम्मा, देख ले, ए नहीं जान के एन करे रही ने, हम फ्रिज में से पानी धरे रहे, ले जाए उलट दीन है। का कहे, वो तो बिगड़ा बा। कुल हमरे नैहर के सामान बा, हम एक्कौ न छुए देब। तू सही करबू का? हाँ, हाँ, करबै का? तू तो आई हऊ, कुल ले दे के आई हऊ, के थप देहे हैं। उन्होंने आगे के आए रहन, बनाइन, बिगाड़िन, तनी बेला हमरे दे लाए, सब होई के देहे बाटे, तू आर अलगौआ होई गे। आय? ऐसे करे के चाहे? ओई दिन टंकी, जाली, कुल चक्की के निकार के धई देहे, त का कहे धोए हई। हम तोहार चाल कुल समझ गए, तू केतनी चालबाज बाटू। ऐसे जिन करा, हम जैसे कहत हई वैसे करा, ले दे के चला परिवार में। जब से आऊ अलगउए, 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 तोहार कुल अलगउए चलता। अम्मा हो, जब एन एस तरी आगे आगे करत है ना, त हमहू जब करब तब जिन बोलो। नाहीं बहिनी, तू जिन किहू, तू आगे से आयो बनाए बिगाड़े जो गए बाटू है, उ तो पागल ही है, उ काली के आई बाटइ है, खाली ओकरे अलगउए सूझी बाटइ, जान पात ओकरे भाई बापे के दिहे जिंदगी बीत जाए। तू करा चाहे जिन करा, लेकिन हमरे नैहरे के सामान हो, हमार छू जिन, बताई देत है। छूबू हमार सामान ना, तहार से गोड़ काट लेबै। अरे बाप। हाय हमारी माई रे, कैसे बोलत हैं, देख ले अम्मा। जा बहिनी, हम ना समझे रहे तनी काल गुजार तू अइबू। जा, हे बहिनी, जा तू भदेली में नाई के आपन लगाई दे चुरजिया, तोहार भाई आए बा, आपन इज्जत बचाई ले। चला ठीक बा अम्मा, हम बनाई लेत हई, लेकिन एन जैसन करे है ने, भगवान के पना बा, हम जौन चुपियान है। एक मनई खराब होइ जात है, घरो भर जिन खराब होवा, देश से ना जाए के बा। एक मनई के बुद्धि खराब होइ जाए ना, घरो भर ऐसे खराब होइ जाबा, त घर चले ना, एक्कौ दिन न चले। चला, तोहरे काहे हम चुप हई, नाहीं त हम न जौन न तौन करी। हाँ बहिनी, हाँ, जैसे हम कही वैसे ही करा, जाए दे। बाप रे बाप, इतना दिन से उ आइब, कबहूँ अलगउआ बिलगउआ ना आइ के हेस। ये काली के आई के आपन कुल चिन्हत हईन, जानत हईन, इहे सीख के आई हईन नैहरे में। जाए। अम्मा के सामने ओ दिन बहुत टिपी टिपुर बोलत रहू। अगर हमरे नैहर के सामान एक्को छूबू ना, तार बबरिया उपार लेबै हम। अरे बहिनी, हाथ जोड़त है, जा तू, जा, हम तोहार सामान न छुए जाब। हाँ, छू दे। का जान कहाँ तू ऐसन रहू है। ए हो, हमार मेकअप वेकअप के सामान घटा रहा, जाता ले है उतना। मेकअप के सामान घटा रहा? हाँ। ए, कहाँ रोज लगावत हूँ मेकअप? रहा दे लगावे के। जा लेके आओ, चुप मार के पगलाई जिन करा। ते जानत है हम कमात धमात नाहीं, हमरे पास पैसा ना, तब हरदम पैसा मांगत है। चल ठीक हो भैया, जाके नोट मांगत है। कहा तरेन भैया? का? कह दी। अरे कह दे राजू, कौन बात हो? हमरे मेहरारू मेकअप सामान घटा रहा कुछ। हाँ। चाहत रहा 1000 रुपये, चाहत रहा एक कपड़ा ओके चाहे। का शर्मात है? ना कमात है, तेकर का मतलब हम तोर खर्चा ना देखब? इतना दिन से देखत चलावत है, हम हरदम देखब, टेंशन जिन लेते। ले 500 रुपये तोके नगद देत है, और 500 ए मालिक, बहुत होई है। का मलकिन, हम ना समझे? जे हमें बिना ना बा, हम ओके बिना ना है। का बात हो मलकिन, हम समझत ना है। देखा भैया, तोहार मेहरारू पैसा छोड़ लीन ना, अबे बहुत बुरा हो जाए। इनकर मलकिन जवन है, अंदर अंदर बहुत घटना करत है। कौन घटना करत है, बताओ? ओइ दिन जब तू कहे कि पकौड़ी बनाई दे, गए हम चना पीसे, तो उन चक्की कुल सामान निकाल के धई दी। और? और न हम ओके सुई लगवा रहे पोलियो के, हाँ। गए उनके फ्रिज में हम पानी धई दे, ओके फेंक दी निकाल के। का है? चावल ना रहे, कुकरे में ना रहे, ओके कुकर पलट के लेके भाग गई। और का करत हईन? ये कुल करत है ना, और का करत है ना, अलगउआ देखावत है ना अपन। मलकिन, ई सरासर गलत है, ऐसा न करे के चाहे भयो के। अच्छा, ई बतावा, हम आगे का रहे, कौन आए रही है? तू बनाए बिगाड़े है, कौन बनाए बिगाड़े है? नाही मलकिन, ते बात सही कहा थे, कुल बनाए बिगाड़े हम ही है। देखा, उ तोहार भाई हन, उन्हें जवन घटे बढ़े, उन्हें भले ले है दे है, लेकिन उन्हें कुछ जिन दे है। करे छोटका, इही तरह होए? ए भैया, हम ओके बहुत समझाइत, लेकिन रतिया में धक धुन देत है। का हमार नया नया बा, जौन पुन्ना पहिले ओके यूज कइले। चल तब ठीक है, तोरे मेहरारू कुछ अब लेब देब न, और जवन तोर खर्चा हो तोके देब, लेकिन ओके ना देब। ठीक बा। अब मुँह जिन देख, जो हट ऐसे। ए मलकिन, मलकिनिया यहाँ आओ। का? हो गया तोरे मन के? कब है? अब भैया तोकरे लिए कोनो पैसा न दे, कहा जन खाली तोके देब, जौन तोरे मलकिनी के लागे कौन दे। भैया ना देन तब जा तू कमा। करे हम कहाँ भटके जाई? हम कमाए उमाए ना पाई, जान थी बेराम होइया चलाइत घरे। हम कुछ ना जाने, का दूसरे भरोसे बियाह करे रहा का? देख, हम एक बात सीधा सीधा कहा थई, कौनो सामान का अपनाइता जिन कर, चाहे भौजी चाहे जवन ले धरे करे, उसे मतलब ना आओ तुसे। हमरे नैहर के सामान हो, हम केहू छुए न देब। ते हमार बतिया काहे ना समझते? तोरे नैहर के सामान न छुए देबी, उनका ना छूती, उनका हम ना छुए रहे। न छुए देब अपन सामान, जौन तोहे करे के हो जा करा। अरे, माने नहीं, माने ना, तो भाग, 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 भाग। ए अम्मा, इतना तू समझाऊ हो, कहा थई हम कौनो कीमत पे न समझब, कहा थई हम अपन सामान की छुए न देब। तब बहिनी, तब का होए? हम कहा थई हम अलगे रहब, हम उन अपन सामान लेके रहे, हम अपन भतार लेके रहब। बहिनी, तोहरे जवन समझ में आवे तवन करा, नहीं त हमहू बहुत समझाए, ना समझत हईन, जवन सोचा तू। ए अम्मा, हम ये पूछत है, तू हमारी ओर रहबू कि उनकी ओर? नाही बहिनी, उनकी ओर तो हम ना रहब कौनो कीमत पे, तोहरे ओर ही रहब। चला ठीक बा, तब हम अलगे रहबे, और आज से हमारे ओर रहब। ठीक है, ठीक है। हाँ। चला। सही कहा दुल्हनिया, हम ओकरी ओरी रहब ना, त हमें जीते मान ना आए, हम यही कोरी रहब। ठीक हौ, नैहरे भैया के बियाह पड़ा बाटे, 10,000 रुपया के जरूरत हउवे। आदमी झगड़ा करे है, आदमी कहाँ से देही? और चलथे अम्मा से कहब के जान सोर्स पानी लगावे। हे अम्मा। का? तोहार गोड़ धरी, हमरे नैहरे बियाह पड़ब, 10,000 रुपया देवाई देतू ना। अब न करबू अपनैता? तोहरे नैहरे सामान मिला बा, हमार हौ, फ्रिज हमार, कूलर हमार, और वो वॉशिंग मशीन हमार, सब कुछ तो तोहार हउवे, ले ले भागत रहू है। अब कहाँ से भैया पैसवा देही? ओ ठीक हौ अम्मा, पैसो परे जरूरत हमरे बाटे, देवाई देतू ना। नाही, नाही, हम न देवाई, हमरे नाय बस के बाटे। नाही अम्मा, देवाई दे। तब तो समझे रहू कुल समनवा ही हौ, न जेठउत, न जेठान, न और केहू हमार कुछ ना है। इतना कहे बहिनी, जिन अपनैता करा, जिन अपनैता करा, सोझे रहा। तब हम न हमही के जोरू, न केहू के जोरू, त कैसे हम देवाई देई? हम न देवाई पाई। हे अम्मा, न देबू त कैसे कमो हमार होए? हमार गोड़ जिन पकड़ा, जाओ ही अपने जेठानी के गोड़ पकड़ा। हे अम्मा, देवाई दे, नहीं त हमार बड़ी बेइज्जती हो जाए नैहरवा में। अब अम्मा, अम्मा का कहत हऊ है? तब तो समझावत रहे, हे बहिनी, जेठवई जेठनिया कुल बनाए बिगाड़े बाटेन, उन्हें के मिलजुल के लेके रहा। नाही, नाही, चट का सामान पाई गयो, ले ले भागत रहू है। तब तो ना केहू के जोरू, जा, अपन वहीं देखा समझा। हे अम्मा, जवन गलती होई है, माफ कइ दा। हमसे जिन माफी मांगा, जाहू अपने जेठानी से माफी मांगा, वही चाहे जवन कहइ खो कहा सुना, का हम कमात हई क्या, जवन करे उहइ करे। ठीक हौ अम्मा। अब आई गइन लाइन पे, तब तो समाने समाने ले ले भागत रहिन हैं। इन्हें समझिन कि जेठो जेठानी कुछ हईन, पैसो कौड़ी कुछ होत है, नाहीं त खाली निराल इनका उहइ समाने देखात रहा। सास के मतलबइ नाहीं कुछ समझिन, का समझावत हईन, तनकी समझ लेई, बूझ लेई, अम्मा का कहत हईन हैं। ना, केहू के नाई कहा मानिन। अब जाइके झंखत हईन हैं। अम्मा बनाए बिगाड़े जेठ जेठान हईन। आइन कहत हईन, "अम्मा, हमें पैसवा देवाई।" कैसे देवाई देई? कैसे देवाई देई तोहें पैसवा? तब तो जेठ जेठान के जोरे रहू है। जाए अपन वही जेठ जेठान के मानावा और मांगा पैसा, तब तोरे समझ में आए पैसा के कीमत। चली गोरू, कौन ना दे खड़ा है भर के। हे दीदी। कहाँ तू चलू? के तुम्हें बोला दीदी, कुछ जरूरी काम रहा। कौन काम लग गया? अब तक अपन बर्तन लेके भागत रहू, तब ना काम ना लागत रहा, अब ये काम लेवे। हे दीदी, हमसे बहुत भारी गलती होई है बाटे। कौन गलती होई है बा? जौन करे हो, निक करे हो, कौन गलती बा? जा। दीदी, हम ना जानत रहे परिवार के सबके एक साथे ले चले चाहे। हमसे बहुत भारी गलती, हमें माफ कइ दा। हाँ, अब समझे में आइए ने। हाँ, हमरे नैहरे बियाह पड़ा बा, हमें पैसा के जरूरत हो, कुछ मदद कइ दा। तब तो कहत रहू, हमरे नैहरे के बर्तन हो, हमार सामान हो, जिन छुआ, अबहिन के आए हो पैसा मांगे। बतावा, ये समझे हो तू पहले तो काहे के ऐसन का भाव हो? हे दीदी, उ बतिया ठीक हो, लेकिन हमसे गलती होई है, हमें माफ कइ दा। चला ठीक बा, हमारी ओर से माफ है बा, लेकिन आज के बाद ऐसन जिन करू अब। ठीक हौ दीदी। हाँ, जा, जा अपन काम करा। बतावा, अगर पैसा के काम न लाग होत, त न परिवारों के न जरूरत पड़त।